हाँ। भैया, ई काहे का अंगूठवा लागत है भैया कोटेदार? अरे, केवाईसी हो रही है। केवाईसी? हाँ, केवाईसी। एके मतलबवा का भा? मतलब है, जितने लोग राशन कार्ड में हैं, हाँ। सबका अंगूठा लगेगा। सबके अंगूठा लागे? हाँ, मेहरारू लावा है कि ना है? नहीं, मेहरारू ना लावा है। तो सबके ले, मेहरारू, महतारी, जितना जने नाम होए ना, सबके लेके आओ। का नाम आता है? अंकित कुमार तिवारी। अंकित कुमार तिवारी। ला, तहाँ केवाईसी कर देते हैं और बाकी लाके करा ला शाम के, हैं? अच्छा। रखा अंगूठा पे। का भाई, देश के निपोरा लागत है। जब गो थे जब है, चार दाँ दौड़ दौड़ावे जा। अरे दादी, केवाईसी हो ना पउबू तो राशन ना पउबू। अरे घामे में ही भूजी डारत है, बतावत है। अरे भैया, दू जल्दी लगावा, चक्कर तो होई धान लगवावे जाए का है। लगाओ यार, अंगूठा लगाओ जल्दी। हाँ, जल्दी या, हियाँ लगाओ। हमका धान लगवावे जाए का है। ले जा, जा लेके आओ मेहरारू, जा भागा। का नाम आता है? रोहित? हाँ। हाँ, लगाओ, अंगूठा लगाओ। मेहरारू आई आता है? हाँ, हाँ। हाँ, तो उन्हों को अंगूठा लगवा दिए लगता है। ठीक। लड़कवन का है? लड़कन के भाई आधार कार्ड ही ना बना है। हाँ, चला। बढ़वावा जे, बढ़ाए दे। चला, हो गया, हटा, हो गया। आवा। धरा अंगूठा है पे। शांति नाम है ना? शांति। नमस्कार कोटेदार साहब। नमस्कार, नमस्कार। ले, होइगा, जा, होइगा भैया। कैसे अंगूठा लागत है? अरे, केवाईसी होती है यार। हाँ। पेपर में ना देखे हा? नहीं, पेपर में देखी तबे तो आवत ही हम दौड़ के। हाँ, तो वही यार, केवाईसी होती है। तो केके केके लागे? जितना जने राशन कार्ड में होइहैं, सबके लागे भैया अंगूठा। तो मेहरारू लावे के परे? सबका, मेहरारू होए, महतारी होए, सबका लावे के परे। गजब जुगाड़ लगाए यार। कोने कोने से घूंघट वाली मेहरारू निकरवा निकरवा लाग दिया। खता अंगूठा लगवावत है और साथे अंगूठो दबावत हो गया। अरे यार, ऐसा आरोप मत लगाइए भैया, हम लोग जो सरकार दिया है आदेश, उसी का पालन कर रहे हैं। अरे सरकार तो देन है, ओके फायदा उठावत है तू ही कोटेदार। यार, दुबे जी बहुत बोल रहे हैं। लाइए दादी, अपना आधार लाइए। तो जाई हम लाई सबका? सबका लेके आओ, नजर लगवाई। दादी लावा। का नाम है? कमला? आवा रखा। होइगा। दादी, तहार अंगूठा लाग गा है और पूरे गाँव वाले कह दुआ है। का हम सबका ठेका ले ही कि घर घर जाओ बताओ। कोटेदार, रसनवा मिले के चाही। अरे यार, केवाईसी होती है, तुम्हें सबका रसना। चला ही हटा, चला। अच्छा, ठीक। बाद में आया, चला हटा।